ले भैया, और मूड़े चढ़ा रहा है पतोहू के, कपारे चढ़ा रहा है, अब इनकर कुल मजा निकलत बा। इनका इतना हम समझाए रहे, देखा बड़की जिज्जी, पतोहू के इतना मूड़े चढ़ाए ठीक नाय हो, लेकिन माने नाय हमार एक्को बात। ले, नाय माने है ना भोगत है, कुल मजा निकलत बा इनकर अब। अरे का भा, ए बड़की जिज्जी, अरे कैसन आपन मुँह लटकाए का बतिया? अरे का बताई ए दखिनहा, हमरे घर में जौन एक आई बाने, सुबेरहा सुबेरहा किचाहिन कइ के ने दिमाग एकदम खराब कइ देहे बा, खराब। अरे हमहू आवत रहे बड़की जिज्जी, देखा तोहरे घर में बड़ा आवाज आवाज सुनाई देत रहा, तो हम समझ गए लगत है बड़की जिज्जी कोनो किचाहिन भवा बा का। हमही के मारी हम गए नाय घर में, हम तो तोरहिन घर में आवत रहे। अरे का बताई, दिमाग खराब कइ देहे बा, दिमाग खाओ में अपाढ़ कइ देहे बा। 5 दिन से झगड़ा मचाए बा घरे में। ई जान ला कि हम तो अपने लड़के के शादी कइके पछतात ही ओसे। अरे बैठा बड़की जिज्जी, बैठ के बतावा, कब तक खड़ी होके बतौबू? अरे का बतिया रही बड़की जिज्जी, केथक मारी सुबेरहे सुबेरहे मचाए देहे झगड़ा। अरे उ पगलान बा, नैहरे जाए बिना। अब बतावा, ये धान ओन लगत बा, अब ये के लगवही छोड़ के ओन जाथिन अपने नैहरे धान लगावे, उनका नैहरे वाले काम देही का? ऐसे तो केहू नाय करत बड़की जिज्जी। बतावा, अब घरे अपने धान लगत बा, अब तू छोड़ के जातू नैहरे लगावे। अरे हम कहत है कि जैसे घरे के मान ला धान ओन लग गवा होत, तब अगर नैहरे जातू लगावतू, तब तो बात ठीक रहा। अब घरे धान लगत तो तू घरे वाले के छोड़ के अब जाबू तू नैहरे में धान लगावे। यही मारी झगड़ा मचा रही का तोसे? हाँ, बस यही बात रहा, और कोनो बात रहा ना। यही बातें में बात बढ़ गई। ई जान ले, गुस्सा तो बहुत ही तेज लगी रही, गुस्सा हमरे कपारे पाए के रही, लेकिन ई जान ले कि कुछ बोले ना, ना तो उनके हम पकड़ के ही मारे होइत ना, तब उनका दिमाग पूरा खुल जात। हे देखा बड़की जिज्जी, मारपीट करे कोनो फायदा बाटे ना। मारपीट करबू तो अपने नुकसान होए, दो झापड़ तू मरबू, चार झापड़ उ मारे, का मतलब निकले? अब बुढ़ाए दइया तू चलबू झगड़ा करबू। अरे ए दखिनहा, ई कैसे तै बोलत है? उ हमके मार दे? ई जान ले कि अबे हम भले बुढ़ाई गए है, लेकिन ताकत ओसे ज्यादा अपने शरीर में रखे है। एक दइया हुमुच देब ने, दोबारा उठ ना पाई उठ। अरे बड़की जिज्जी, हम कहत है कि जैसे मारपीट वाला बात छोड़ा, मारपीट अगर तू करबू, ओसे झगड़ा करबू, तो मान ला कुछ तुहू मरबू, उहू मारे, ऐसे बढ़िया का शांति से झगड़ा निपटाए ले। अगर उ कहत हम नैहरे जा, तोके भेज दे, और कह दे आवे के ना बे तोके दोबारा। हम नैहरे ते जाते, वहीं अपन बनाए, वहीं खाए। जब वहीं जाते धान लगावे, तो ये तोके आवे जरूरत बा नाय। अरे कहे है हो, तोहे का लगत बा? हम कहे ना? अरे ओसे हम कहे है, और लड़त रही, कहत रही हम जाब धान लगाउब और धान लगा के फिर ही आउब, देखब के रोके। शादी करके हमके लियाए हो, वैसे थोड़े ना लियाए हो। बतावा, ई तो बहुत जिद्दी निकल गए। और कोनो मेहरारू रही होतिन, अपने दिमाग से सोचतिन कि नाही, पहले ये हम धान ओन लगाए ली, ये लगाए के बाद अगर समय बचे तब जाम नैहरे लगाउब। उनके पहले नैहरे लगावे के लगी बा धान। हम तो इतना बात बोल रहे आवत आवत, हम कहे देखा, अगर तू जात हऊ तो पहले तू धान लगवा ले के, समय बचे तब तू जाऊ, अगर पहले जाबू तो तुहें वहीं रहे बा, दोबारा ई घरे में आवे के नाई बा। अरे जिज्जी, उ तोहार पतोह बहुत जिद्दी बा, यह जान ले कि उ जाए धान लगवाए, उ निश्चित बा, यह देख लो तू। अरे तो उनसे जिद्दी हम है, पहले जाके तो दिखावें। अगर एक बार चली गई बिना हमसे पूछे, दोबारा आ जाए, लाठी लेके बैठी रहब, मारब कपारे फाटे, भले पुलिस थाना होए, हम देख लेब। अरे का भरे, कैसन ये ते बैठी है? अरे धान ओन के व्यवस्था होए कि नाय? खेत कियारी उआरी बने कि उसे घसिये में लगबू धान? और कहाँ चला गवा बा गधड़िया? देखात नाय बा सुबेरे सुबेरे, कहाँ गोल होई गवा बा? जा अकेले वहीं छपटिया, वहीं मरा। घरे में अब केउ रही नाई गवा बा करे वाला। एक जने हैं घरे में किचाहिन मचाए हैं, तो खेते कियारी में, तोहें तो कुछ पता बाटे ही ना कि हमसे एक झपट्टा लड़ाई हुई ओसे। अरे कैसे लड़ाई हुई तोसे? अरे हो तोहरे पतोहिया से। अरे नैहरे जाए बिना पगलान बा, कहत बे कि हम नैहरे जाते धान लगाउब, वही के मारे ओनहु गवा हैं, ओके छोड़वैया हैं। अरे उ पगलाए तो नाई गवा बा। अरे आपन खेत कियारी छोड़ के जात बा ओके पहुँचावे। बतावा, कम से कम उ रहत, मान ला कि धान अगर न लगावत तो खाना पीना तो बनाए सकत रही, हम सबे सुकून से खाना तो खाई लेत। अब दिन भर थका रहित तो आके ये खाना पीना भी बनावे के पड़े हमें लोग के। भले बहुत सही करत बा, और बढ़ा के रखा ओके। जब नई नई शादी भई रही तबे तोसे हम कहत रहे कि देख ओका ज्यादा छूट दे जिन, लेकिन ले हे ले ले, हे ले ले, हाउ ले ले, पूरा गाज गाज ओके देहे चली जात रहू ने, और बढ़ाए चली जात रहू। ओके डांटू डांटू है ये ना शुरू में, ओकर मन बढ़त चली गई। अब तोहे कपारे चढ़ के मूतत बा, अब समझ में आवत बा तोहे। चला चढ़ावा और चढ़ाए रहा ओके, हम कुछ न बोलब, भोगबू तुहिन भोगबू। अरे तो का केहू के पहले पता रहन का कि बाद में ऐसे करे? हम तो कही अकेल बाटे घरे के, एके आजाद करे रही, अपन अकेल बाटे, खाए पिए, बनाए खियाए। हमें थोड़ी ना पता रहन कि बाद में ये ऐसन हमरे साथे करे। यही कारण रहन कि हमार अम्मा तोके दबाए के रखे रहे, जौन तै हमसे कहत रहे कि तोहार अम्मा बड़ी खराब हैं, हमरे ऊपर हर समय निगरानी रखे रहत हैं। यही कारण रहन, अगर ये जान ले कि तोरे ऊपर नजर न रखे होत न, तहूँ आज कहाँ से का बवाल करते, भगवान जाने। जैसे तू ओकरे ऊपर नजर नाय रखू, आज घरे में बवाल मचाए बा, तोहार एको बात सुनत नाय बा, ऐसे तब तुहूँ ओकर बात न सुनतू, यही मारे तोहे दबाए के रखे रहिन। नाही, नाही, कुल हमरे गलतिया बाटे और घरे में केहू के गलती बा नाय, पूरा गलती हमरे बा। का बताई सरवा, तुन्हन तो एकदम दिमाग खराब करके रख दे है। ये खेते में मशीनी के पानी ना मिलत बा, कैसो भी कइके पानी मांगे, सोचे कि चली धान ओन लगाए के खलियाई जाई। अब ये पता चलत बा कि घरे मरे किचाहिन मचा बा। का धान धनक्का लगे, मना कहत खेते की एरिया बेच दी, कुल कहानी खत्म हो जाए। त बेच देता ना, हमें का सुनावत है? बेच दे, मोल खरीद खरीद खा, हमें का सुनावत है? कहाँ बा गधड़िया? घरे बा? हाँ, घरे बाटे। वो तैयार होत बाने, तो छोड़े के तैयारी में बाटे। का बताई सरवा, उहो पगला गयो मेहरारू के चक्कर में। अब बतावा, ये धान धनक्का लगत बा, अब जात हन सरऊ ससुरारी मेहरारू के छोड़े। चली इनके हम तब अच्छे से बताई, जौन पगलान हन। तो भाई लोग, बस आज का वीडियो यहीं तक। वीडियो अच्छी लगे तो लाइक कर देना, ऐसी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब भी कर लेना। अगर वीडियो अच्छी लगे तो नीचे कमेंट भी कर देना, इसका दूसरा पार्ट दूसरे वीडियो में अपलोड कर दिया जाएगा। मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।